अगर ये रहन सहन रहे तो हमहू छोड़ छाड़ देब। हम खुदे न रहब तोहरे लगे, जा। हाँ, तो जा भैया, जा। हाँ, आपे रखे रहा, तोसी नहीं कमरे में नहीं रहे। कौन सबूत है, ताहे मेहरारू है? हाँ, तो कौन सबूत है तोरे पास? हम तोहार मनसेधू है, हैं? ज्यादा टपा टपा ना जबान चलइहो, निकरा। क्यों रे? कहाँ गऊ? तनी एक लोटा पानी लावा तो। पानी नहीं, दाना दे दे तोका, जा परदेस कमाए। अरे पगलऊ, परदेस कमाए चला जा तो तोहका के हियाँ देखे, हैं? जौन जौन आटे 52 रकम के फरमाइश करत रहा तू, के लाए के तोहार पूरा करे? तू पैसवा देबे तो हम पूरा कइ लेब आपन। अरे पगलऊ, हम कहत ही परदेस चला जा पाए तो दिक्कत होइ जाए। परदेस से भाग भाग सब घरे आवता, हमका तू परदेस भेजतिया, हुआँ लॉकडाउन लाग गा तो हम फंस जाब, वही जैसे पिछले दिन फंसा रहे। तो कमा तो परा रहे, देखा था घर दुआर अच्छो बना है, चार पैसा कमाबे घर दुआर बन जाई, मारे तो कम से कम पक्का तो होइ जाए। अरे यार, पक्का में वो मजा नाहीं बाटे रहा, हम जानती है कि ना, गर्मी में जान ले गरमात है, ये मड़ही में जुड़ात है। बरसतिया में ना देखते, कहूँ हुआँ खोरिया रखा, कहूँ हुआँ लोटा रखा, रखे आवत है। अरे का बताई, हम जान लेव खेते में करत करत तो जीव भी आई गया है। अब जाई हम परदेस कमाए, हम तो ना जाब भाई परदेस उरदेस। तो परदेसो चले जाबे, उसको तो खेतों में ना करे कोई, के रहे के करे, हम आपे कई ओगरवा ले मनई से। हाँ, मनई से करा लेब, हुआँ जाई हम गोरुअन खान खटी जौन आटे, तू पैसा हुआँ से भेजे, तू हियाँ मनई से करावा खेती के काम है। का गोरू से कम हा का? जैसे यहाँ गोरू खान खटता, वैसे जा परदेसो में खटा। हम कतौ न जाब, ज्यादा टी टी न करा, पानी लावा, समझती है कि नाहीं? पानी न लाऊ बाबा, ड्रम भरा जा, तू पी। ड्रम में पानी पी ले। कसो भैया, का हाल है हो? ठीक है यार भैया, कहा थे के साहब भौजी बिगड़ी है। अरे यार, ऐसे तनी के बस होइ जात, नरम गरम इधर उधर होत रहत हो। केथक नरम गरम होत है राजू, हमका देखा भाई साहब, अबे जौन आटे तुरंत चला आवत ही परदेस से, अब ये 10,000 रुपया ली नहीं, केहू सथुआ नाहीं ना यार, हम सोची केकरे पीछे खर्चा करी। अरे यार, खर्चा करे के हमरे जेबी में डाल दे ना। ए, इस तरह ना मजा आवत। देखा भाई, हम सोची चार मनई मिले, बैठी, हंसी मजाक होए। अब जानता भैया, 6-7 महीना परदेसे रहत रहत ना उबिया गई। हमहू आए यही गाँव जौन आटे मजा ले, मतलब अब जानते हैं। और वैसे तो भैया काम इतना आसान है भाई साहब, ऑफिस में बैठा रही, 30-35 हजार महीना कतो ना गए है, अकेला आदमी खर्चे ना कर पावत ही हो। अरे खर्चा नहीं कर पावत, लुआठे हमरे लगा का आवाज बतावत, हमरे मेहररुआ के सामने में यार तू 30-35 हजार कमात है, अपने बिना कमात है, ऑफिस में बैठा तो अपने बिना बैठा थे, आज हियाँ ज्ञान बांटे बैठा। एक काम करता तनी अंदर जाता, जा। ए, सब लौंडन बहुत रद्दी होत हन गाँव के हमरे, हाँ? लेकिन वो तोसे छोट हैं, कितना पैसवा कमात हैं, तू ना कमा सकत हा। अरे, का बता, तू चलिन जाऊ, ज्यादा जबान ना चलाऊ बस, तू अंदर जा बस, अंदर जा तू, हम कहते ना जा। तोरे साथे हम रहबे ना करब, हम इनके साथे रहब। अच्छा, पहले बताओ, तू जितना कमाबे, उतना हमका सैलरी देबे? अरे बिल्कुल, हमार जान ला सारी कमाई तोहरे ना। अब हम इनके साथे रहब, हम जात ही, अब आपे घर दुआर देखा। अरे पगलऊ, कहाँ जाती है? तनिक पैसा दिखा दे तो तू हमका छोड़ के जाती है। नहीं, तू गरीब का गरीब है, रह जाबे अपने लेवल का, हे ले, हम आए और आपे लेवल लगाए हैं। भाई, हम तोका चलत चलते परदेस में रखब, वो एसी वाले रूम में, और जौन आटे इंडक्शन पे खाना बनाऊ और गैस सिलेंडर चूल्हा के मारा गोली। हाँ, चूल्हा उल्हा कबो छोए ना, हम बता देते हैं। अरे हम कहत ही अबे टाइम है, सोच ले, इनके चक्कर में ना पड़ा। अरे नहीं, चुप रहा। होटले पे खाना खियाओ, होटले पे। होटले पे ना, मार दे, कुदार सुदार फूट जा। अच्छा, मतलब हमरे बिल्ली हमहीं से म्याऊं। चलो ठीक है भाई, कौनो बात नहीं ना। चला जा। आवा, चली हम तो। हाँ, आ जाए। तुम्हारा कुछ ना लगते, बता देते हैं। हाँ, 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 ठीक है, जा, जा। चला। आ जाए, टिकट कराए के आ जाए परदेस। हाँ, चला। चला, आज चले। साला जमाना आटे, मतलब गरीब ही त हमरे साथे केउ गुजारे न करे। हमहू लाउब मेहरारू, दूसर मेहरारू लाइ के देखाउब हम। अब आवा, यही अगर आवा। बाबू आशीर्वाद दे। आशीर्वाद दे दे बेटवा, लेकिन ई के आटे? बाबू हमार मेहरारू तो है पतो। अरे सारे, ई बताओ बाप को ना पूछे थे बियाह कर ले। अरे भगा के ना लाओ ताकत से। अरे यार बाबू भगा के ना, मंदिर में बियाह कर के लाओ थे पूरे रीति रिवाज से। हाँ? हाँ, ये जान ले बाबू तोका बैठकी करे का है बस। चला ठीक है बेटवा, ओका त हम खर्चा कहीं देबे, कौनो बात ना है। ले हंस दरेती, दुनिया में जाके गेहूं काटा, बहुत सही टाइम पे जान ला तू बियाह किया। चैती एकदम भरदरान है, गेहूं एकदम पाक है। ठीक? ठीक है बाबू, जा। और हम दुइ दरेती लेके आओ तो एक ही लेके चला, दुइ जने तब तक जुटा। हम दुइ दरेती और घर से लेके आवत है। हाँ, ठीक है बाबू, जैसे कहबे वैसे होई। हाँ, वैसे पानी लेता होता है तो। ठीक, ठीक, ठीक। ठीक है। हाँ। मतलब हम गेहूं काटब, हुआं गेहूं काटे के ताई हुई तो आए हैं। अरे पगला, पागल यहाँ का तू? हम कहत ही टिकटवा करावे के देहे रहे। उ फोन कइस, कहिस, "भैया टिकटवा तोहार 2 दिन बाद होई।" और तो और जानते तब का बा, यहीं रह के चला गेहूं काटी आपे, यहीं बने। हाँ, हाँ, तो 2 दिन रहे का हमको कोनो जरूरी है कि हुआं काटब लिया जाब? अरे पागल, एक बात बताई, 2 दिन ना आए, अब हमका तोहका आजीवन ही रहे के होई। हम तो एका गेहूं ना काटे जाब, बता देते ही ना, रहबे करब हियां। हमको परदेस लिया चलबे, कहे रहे परदेस लिया चले। अरे पागल, पगलाई गया है का तू? शहर का मनई सब भाग के गाँव में आवत ह, और शहर में लागे वाला बा लॉकडाउन, पता लागत वहीं फंस जाए होए, खाए बिना मर जाए होए। अब हियां है, खेती बाड़ी में जौन पैदा भा है, उहे खाए होए, साग सब्जी है, कतौ से खरीद लीन जाए। पता लागत हुआं सब राशनवा खरीद के खाए के होत, भूखे मर जावा जाए। मतलब अब तू ही रहबे, आए हमका कहे परदेस लिया के चलबे। पागल, का जरूरत हमका परदेस जाए का? जौन नौकरिया परदेसवा में करते, उहे नौकरिया अपने प्रतापगढ़ में बाटे। और जानती है, अरे सन्ना वा तनख्वाह उहे ओतना ही बा, 35 के 35 हजार। पैसो उहो ओतना मिले। और का? अब का मतलब, जौन आटे आपे गाँव देश छोड़ के जाए परदेस में कमाई, अब हियाँ रहबे, आपे गाँव देश के मनई से बोलचाल रहे, मतलब बात व्यवहार रहे, फिर जौन है सबसे हंसी खुशी एकदम जान ला जिंदगी बीत जाए गाँव में। जा मनई हेर लाया, गेहूं कटाए लिहा, पैसा पउबे करबे, अब हियां कमाबे तो। अरे पगला, हम कहत ही, अब देखा, इस तो अपने सब जने जौन अटे भगउआ बियाह करे, अबे बाबू जानत नाहीं ना, अगर जान ही जइहें तो हमका तोहका घरे निकाल देइहें, ना हम तू घरे के रहे हुए ना घाटे का। ऐसी बढ़िया जितना बाबू कहत हैं उहे उतना करे रहा, ठीक है? हाँ तो का बाबू जानता, कह दे बीमार है, 2-3 दिन ना जाब काटा है, अबे नई नई है। अरे तो पगला जौन आटा हियां, तू जानती है नई नई है, हम जानते हैं नई नई है, ओए थोड़ी बुढ़ाई दाएं समझिए नई है। एक काम कर, चुपचाप चला, पानी दाना लेके आउते हैं, कोनो दिक्कत है ना, आवा। चला हम बैठी रहब काटब ना। आदि बेटा सुना। हाँ बाबू। कहत ही अब की तो है पगरिया वगरिया कुछ ना, ना परदेसवा से आया, हर दांत दे देत रहे पहुँचे के बाद। अरे यार बाबू का बताई, कामे कामे में गए भुलाए। हाँ, भुलाए जाबे करे बा भाई, नई नई मेहरारू आई गया है ना। अरे नाही बाबू, ऐसा कोनो बात नाही ना। देखा हम सब दिन तुहिन का माने है, अब जानता है सुधिन ना है भाई दे क्या, है ना ल्या। कितना है बेटवा? 20,000 है बाबू। चला ठीक है बेटवा, ही मड़ाई छोड़ाई देख रही। हाँ। ए सुना, तू तो कहे पूरा पेमेंटिया हमका देबा। ओ अच्छा, हाँ, हाँ, भुला गए। बाबू तनी गड्डिया दे। का बा बेटवा, उनका देबे का? अरे देबे यार, दे दिए ना हो का। सब दे, हम एक ही ना लेब। अरे ला, एक हम एका ना लेब, हमका कह रहा सब दे का ना। अरे पगलो जान ला, सबई देत है। एका रखा, खर्चा बर्चा आपे चलावा, और ओकरे बाद जौन आटे जौन तोहका चीज जरूरत पड़े, मालिक बैठा है, इनसे मांग लू, तोहका सब मिले। हम ना एका उनका दे दो, उनका का करें का, पाने गुटखा खाए का है बुढ़ाई ताए। अरे पगला, इस तरह बताओ क्या, देखा बाप महतारी हैं, घरे गार्जियन हैं, अगर इनके लगे पैसा कौड़ी सब रहे तो जौन आटे हमका तोहका कबो दिक्कत ना होए। वो खत्म कर डाली है पूरा बुढ़ऊ तो। अरे हाँ, बतावतिया, सारी उम्र कमानन जौन आटे खेत बारी घर दुआर बनाए तो ना बिललाए देन सब, और हम आज देत ही बिललाए देंगे। तो ला हम ही रखे रहब तो का हो जाए, आए? उनका का करे देबे करबे तू? नहीं भैया, देखा मेहरारू पैसा के पाए के बाद ना उनका चार दिमाग चार हाथ गोड़ हो जात है। ठीक है, हम पैसा कौड़ी उहे तरह दे जितना उनका जरूरत है कि नहीं बाबू? और का, 100 रुपया बहुत है, 100 रुपया दे दे, कौन उनके खर्चो है? हाँ, जौन जरूरत पड़े हम तो लाग पूरे करे होए। और का? हाँ, सब पावत है, तोका बहुत नीक लागत है बेटवा के, हैं? एका ना लखे कि तनी के हमका दे दे। अरे कौन मेहरारू ला है, बाप को इज्जत कौनो करती है? अरे जाए दे बाबू, इज्जत पानी ना करिए, खुदे ठौरुक होई जइहें। अगर ये रहन सहन रहे तो हमहू छोड़ छाड़ देब। हम खुदे ना रहब तोहरे लगे, जा। हाँ तो जा भैया, जा। हाँ, आपे रखे रहा, तोसी नहीं कमरे में नहीं रहे। हाँ तो जा भैया, नहीं चली जा तू फिर से। हाँ, हम जात हई। बतावा ले, कल का मेहरारू आए के जौन आटे बाप बेटवा में झगड़ा लगवावत यहाँ बाबू। एकर मतलब ई पैसा पाए रही का? गड्डी गड्डी ले तो है पगरिया का? अरे नहीं बाबू, ई तो जौन आटे आ ये रही, हम कहे चला ठीक है, रख लिए गरीब दुखिया के मेहरारू। अरे बेटवा परेशान जिन हुआ तू, गरीब दुखिया मतलब? अरे बाबू तू समझबे ना है, ले धरा हम जाते ड्यूटी। चला ठीक है बेटवा, परेशान जिन हो, अबकी माई का बियाह करा दे। अरे बाबू, टेंशन हो ना। हाँ, अबकी भागे हो गए जिन लड़की, बता देत है। ए, के हो तू, हमरे घरा का करती है? ई तो हमार घर है। ई तोहार घर के सही, हमार घर है। सुनत है? का बात है? ये पता ना के आई ना, आ बाटे घर बैठे। पहले बताओ के है? अरे ये के है, तू के हुई, बताओ पहले। हम तोहार मेहरारू है। कौन तू हमार मेहरारू? हमार मेहरारू ये है। हाँ, हम इनके मेहरारू तो 2 दिन भा बियाह करके आए हैं। तो हाँ, 2 दिन भवा इतना हुआ है, हम एक साल से रहा था ये। अरे एक साल से रहत, यह तो जाए में तो ना टाइम लगाऊ। ए, तब तो फिर तनिक रुपया देखा दी, बस चल दी ओकरे साथे। आउ तो गए। हाँ, तो का करे आऊ? तब तो तोहका जात जात हम कहे कि बे सोच विचार ले, लेकिन तू ना मान। उ तनिक लालच देखा दी, चलब एसी कमरा में रखब, तब तो निकल लिहू। कहू ई मड़ही सड़ही का होए? ए मड़ही तोहका रहे के नाई बा। हमार ई घर, हम ई मड़ही में रहब। कैसे रहबू तू? रहबे, तोहरे साथे रहबू हम। ना, ना, ना। ए, कैसे रहबू? देखत बाटू खरोचो मारत, खरोचो तो बस सही कह दे। तो हमहू मारब, कोनो असनाए हम बियाह के आए ही। कौन बियाह के आए बाटू? हम तलाक उलाक बनवाए के इनके नैहरे पहुँचवा दीन, इनका पता नाई बा। तब साइन तो ना करे ही। साइनिया करवा ले रहे हम पहले, समझती है कि नाई? हाँ, हमका पता रहा। हम रह के देखाउब, देखा। कैसे रह के देखाउबू? तू रह के देखाउबू? ला लाठी साठी तो लड़ाई कर लेते हम दुइनो। हाँ, ऐसे रह जा। तो मर भाग जाइए, ठीक बा? ये हमार आदमी है। कौन सबूत है, तोहार मेहरारू है? हाँ, तो कौन सबूत है तोरे पास? हम तोहार मनसेधू है, हैं? ज्यादा टपा टपा ना जबान चला, हियाँ निकरा। क्यों रे? हाँ? तू अपन काम करे। तब तो लागे ना समझ में आए, ढेर ज्ञान बतावत रही हमका, हैं? तोहरे गरीबे के साथे ना रह पाए, तो काम करे रहो। ठीक। का सोनी मरू? हाँ, बहुत उड़त रहा आसमान, आ गया जमीन पे, तब तो ले अपाती यह गली, ओ गली छुछुआत रहा, आज पैदल जाके नौबत आई गई। देखा, ढेर बोला जिन, जौन कहा था तू बहुत आसमान में उड़ते, हमार कौन औकात? बड़े बड़े सेठ हरे जौन आटे जमीन पे आ गए, तो हमार कौन औकात? अरे चला, अब मुँह न जियावा हमरे सामने, ठीक है। और तुहू तो ला रहा मेहरारू, पता कैसे तू ये रोड चलत है, गाँव देश में चलत तो है, तोहका ना चाही जौन आटे मुँह कारा कैले है, मेहरारू भाग गए तो। अरे कौन मेहरारू भाग गए? गाँव में बियाहवे भरान जौन मेहरारू भाग गए। अरे हमका ना बताओ, पूरा गाँव होई के जौन चुन्नर मेहरारू लाया, मेहरारू लाया जौन आटे। अरे भैया, वो जौन आटे दसों दिन ना टिके, पूरे गाँव गोहार होई गए बा। ए, 10 दिन का तू एक दिन रखा, तबो गोहार होई गया जौन आटे। पता है कैसे तू गाँव घूमत आ, सब इहे कहत, चोन्हरवा, वो शादीशुदा मेहरारू भगा के लइके आए बा। इस तरह सब कहत, बैठ, अरे मारे नाक कटवा दे अपने बाबू का अपनो। अरे शांत रहा, चला, ठीक है, ये महंगाई में का करे मनई जौन आटे। कहा तो ना, कबो मारे भी, कबो भागे भी, हम होमा कहीं भागे भी रही, ठीक है? हाँ, तब है तोहार मेहरारू भाग गए। अरे जाए जा, ठीक है, वो गया उनके सब ना 52 जनी है, 52 जनी। हाँ, तो 52 जनी लावत रहा, इसे भगावत रहा। अब ढेर के ना बोले, बता देते, नहीं मुँह चलता है, भाई हाथ चले लाग। तू कुछ ना कह पावे चोन्नर, जहाँ जाता चला जा चुपचाप। ना, हाँ, का करबे, ना जा तो का करबे? हम कुछ ना करब, वहीं गाँव ना देश में जौन चलता ना, तो मार के लिखरवा दिहे, बता देते ही सब। अब प्रधान से पता पाई जइहे तो। के निकार दे, बता, बता, क्यों माइक लाल पैदा ना है बाबा, प्रधान कहत रहे लिखवा देब इनका गाँव से बाहर, जौन आटे का सबका समाज में कौन उ पहुँचे, जौन आटे तू मेहरारू भगा लाओ तो कल उ लौंडा देखी सु भगा लाई तो का होए सबके? एक बात बता, हियाँ अपने भरोसे ना है, दूसरे के प्रधान बड़ा नीक है, वो तो खुदे जौन है दूधी मेहरारू रखे हैं। हाँ, तो वे रखे उनके मेहरारू भाग के कतो गए ना आए ना, तोहरी के ना आए। चला, तुहूँ के बताओ, प्रधानों के समय आवे देता हो, अभी ना। अरे यार, सब बात छोड़ा, अच्छा ही बतावा, टंकी पे तेलवा मिलता है? तेल है, सब मिलता, तब तो हम पैदल चलते ना, ये पाचिस ना चलित। गा रहे ले जौन आटे, 100 रुपया के 1 लीटर देते हैं पेट्रोल और देते ना है ना, जौन वो बहुत मारा मारी, 1 घंटा लाइन लगाओ तो जाके देते हैं जौन आटे 100 रुपया के पेट्रोल। अब अपाची लग जाब, जाब होते तो 50 के लाग जाए, अब तो लाग जाए, सब वैसे चुक जाए, तो का फायदा है हमका तेलवे डलाए? बतिया सही कहत है यार। जात है देखे कौनो जौन आटे जुगाड़ मिल जाए, हमहू चाही जौन आटे 1 लीटर तेलवा ना। हाँ, 1 लीटर मिल जाए जा, लेकिन लाइन लगावे के पड़े जौन आ, 1-2 घंटा।